अब तू बतावा बच्ची, कब्बो देखे अहू कि और कतक मनई मजूरी करत हैं, कहीं पढ़े अहू, खोज खाज के पढ़ के देखो। हम तोहें बताई, पंजाबी गएन बाहर, गुजराती गएन, मरवाड़ी गएन, ऐसे गएन, आपन धंधा पानी जमाएन, केहेन, कुल आगे बढ़ाएन। आ हमसे काव के है, हमसे कहे कि जाही विधि राखे राम, ताही विधि रहियो। आ बहरे जाए के जौन मजूरी मिला, कइ लेई, अपने घरे शान से न रहब। काहे भइया, इहाँ त हमार एकदम आपन बना बा अभिमान। अभिमान में से स्व निकाल देहेन, स्वाभिमान नाय बचल, अभिमान लेके बढ़ा जात ही हमसे। तोहें बताई, हमार बहिनिया उहे बा न जौन, उहे बताएस। बिहार में इतना कल कारखाना बंद बा 20 बरिस, 25 बरिस में, अपने इहाँ त कुछ लगबे नाय किहा। इहाँ त बा कि भइया बियाह करत जा, बाल बच्चा होत जाए, उनका पठावत जा बहरे, आ जाए जाए के वो कमइहें, घरे ले अइहें, आ घरे नाय ले अइहें त तू ही चली जाऊ साथे। आ देखा इहाँ काव नाय न, अगर करे चाहत तब आगे बढ़े के होए बहिनी हो, बात करे से ना होए, नाहीं त सब केहू कहिहें काकी करत हिन पंचायत। लेकिन ई पंचायतिया जरूरी ना बाटे। ई होए त अपने गाँव जवार के मनई अपने जगह से रहिहें, अपने घरे, अपने घरे रहा भइया। आ इहाँ खटा, इहाँ खा, इहाँ कमा, जौन कमावा, एक ठे झोरा में भर के आपन पूरी गृहस्थी लेहे चला आवत ह तुसे रगड़त, काऊ मिले? इहीं रहा। भोटवा देत है जौन, ओसे पहिले नेताजी से पूछा कि तोहका वोट देब त 500 रुपया ना चाही, उ एक ठे बोतल ना चाही हमका, एक ठे पाउच जिन दिहा हम्मे हाथे में ले आए के, हम्मे कौन काम देबा, एका बताई दे। ई सवाल पूछा आ तब आगे बढ़ा। अब अपने बिना कुछ करे के आए बा, आ अपने जगह में रह के करे के आए बा। आ हम्मे तोहे सब मिल के सोचे के होए, कुछ पढ़े के होए, कुछ पढ़वावे के होए। इहाँ त बा कि भइया खाली बियाह पढ़ि ले, बियाह होइ गए, ओसे बाद कुछ नहीं। लड़कियन के उहे हाल, लड़कवन के उहे हाल, सब जने पढ़त हन बियाह। बियाह जिन पढ़ा, कुछ ज्ञान लेला, कुछ सोच ला, अपने अंदर के अभिमान के हटाए के भइया मोर, बहिनी मोर, इहाँ स्वाभिमान लेके आई जे कुल होए।